तोहका खाए के बाद खा, बैठ के सुता रे, आ नहीं तो भाई हमका यहाँ कहाँ ना, इहे डंडा उठाओ, वहीं बैठ जा, बस सो जा, बैठ जा, बैठ जा, खा ले इज्जत से। इनका जब तक हम कहते इज्जत से कहते ही, दमाद हैं, दमाद हैं, लालच बढ़ाए चला जाता है। अब तो जात हई हम भात खाए ससुरारी में, गाड़ी लेब भात खवौनी में ना। माई! का भैया? आवा। अरे माई, जात हई ससुरारी भात खाए, बोलाए यहाँ ससुर जी। भात खाए जात है ससुरारी में, गाड़ी घोड़ा देता ही नाहीं यहाँ, तो का जात है बेटवा? अरे माई, अही तो तोहरे लड़का। तो भले यहाँ लड़के, कवन रुपया पैसा दइ देहन, कवन तोहका खजाना दइ देहन, गाड़ी ते खदाइन नाई पान, जात है ससुरारी भात खाए। ए माई, हमका जाए दे। अरे ये तो एक मौका है। हाँ। जब तक गाड़ी न देही, सिकड़ी चैन अंगूठी न देही, तब तक उठबे नहीं करब हम। तो जा खाई बैठक आवा। बैठे रहबे। हाँ, तो जा खाई आओ, गाड़ी देखाए के चाही दुआर। माई, तोसी वादा करत ही माई, तोर कसम खाए कहत ही, अगर हम दुआरे आओ तो दू चक्का गाड़ी लेके आओ। तो जा फिर। सिकड़ी चैन अंगूठी लेके आओ। हाँ, जा लेके आवा। हाँ, अगर कहबू तो दुल्हनो लेके आओ, लेके आओ। हाँ, तो जा लेके आवा। ठीक है माई, आशीर्वाद दे माई। जा भैया। ठीक है माई, हम जात ही भात खाए। जा। ससुर जी, हम आवत ही। जा। ई बतावा, हमरे बेटवा के बियाह में टूटही साइकिले नाई देहे यहाँ। हमार बेटवा जात वैसे भात खाई, बिना बेटवा लइके आए गाड़ी इहाँ आया जिन। कह दे, यहीं बैठे ताई तोहार गर्ज का है ससुर दे हम। अब तो आइ ग बाटी भात खाई ससुरारी में, गाड़ी लेब भात खवौनी में ना। अब तो आइ ग बाटी हम तो भैया ससुरारी में, हे बड़ा मजा ससुरारी में ना। कहो भात खाए हमका बुलाए लेहन, न तो ससुर जी के पता है, न तो सास के पता है, और न तो दुल्हनी के पता है, केहू के पता ना है ना। कहो बतावा, घरे दुआरे खटियो मचिया ना है ना। हाँ, एक चीज बा, गाड़ी। हाँ, यही गाड़ी हम लेब। जब तक ढेर के आज हम खूब ले न लेबै, तब तक हम उठब ना, उठब ना खटिया पर से। अरे, कहाँ गए सब? अरे ससुर जी! अरे का बा हो दामाद जी? अरे ससुर जी, पैर लागी। खुश रहा बिटवा, खुश रहा, आबाद रहा, चाहे यहाँ रहा, चाहे इलाहाबाद रहा। तोहई जैसन ससुर पाए के ना, हम तो एकदम धन्य होइ गए बाटी, एकदम धन्य। और तोहरे के लिए दामाद हम पाए के बहुत खुश हई। अच्छा, अच्छा। हाँ, मोट तो एकदम रावण की नाई देखाता। अरे, हम रावण के ना देखाते, रावण ही भुलाइ गया। लंकापति रावण ही, लंकापति रावण। हाँ, हाँ, अब वही का मैं समझ में आए बिटुआ। अच्छा, ठीक है, ठीक है, अब इतनी देर होइ गया, कब से आए बाटी और कब से हम बुलावत है, कहाँ बाटा तू सब? कि कहाँ, हम अपने घरे मड़हे बैठे हैं, वरना है, का करी? हमका लागत है पिक्चर देखत रहा ना, हम जानते हैं। हाँ, ये तो बात। अरे, हम जानते हैं ससुर जी, बुढ़ाई दाई तू हेमा मालिनी के ज्यादा देखा था, आ काजल राघवानी के बहुत ज्यादा देखा था। अरे, बुढ़ाई दा हमू एक्टिंग करीस ना। हाँ, फिर। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, दामाद जी, एक नंबर। ससुर जी, अरे, इतनी देर से आई बाटी, कुछ बैठो उठे के लावा कि खड़े रही? ए बेटुआ, सुना दामाद जी, देखा खटिया रही टूट गई, अब चूल्हा चक्की रहा फूट गई बा, और दूसर बात पीढ़ा जो रही फाट गई बा। भुइँ के व्यवस्था हमर यहाँ बा, अगर बैठ सकत भुइँ बैठा भाई, तो हम बैठी थे। अरे बाप रे, पहली बार ससुरारी में आई बाटी, ई खातिरदारी होत बाटी। ई खातिरदारी ना, व्यवहार है। ठीक है ससुर जी, अब जेथा खातिर बुलाए बाटा, अब ओकर रसम पूरी करब, भात खाए बुलाए बाटा ना। हाँ। तो ठीक है। ठीक है, बैठा। हम बैठे तही। अब जल्दी ले ले आवा, जौन कुछ तोका देखो। अच्छा, अच्छा, लावा कहीं भाई। हाँ, लावा। एका जान ला, आज ही तो हमका मौका मिला, जब तक ढेर ले न लेब ना, तब तक उठबे न करब हम। बिल्कुल, बैठा। अरे, बैठा यार, बैठा। ई काव देते हैं, ई काव देते हैं, एका खाब हम? अच्छा, भुइयां में खाबे? अरे, हम बेगाना नहीं, हम यहाँ घरे के दामाद है, हम यहाँ तोहरे गांव के दामाद है। रावण, तो का हमका पतरी में खाना खियौबा? पतरी में भात खियौबा हमका? सुना, हमार बात भौंका जिन ज्यादा। आई है ससुरारी। कहत है, साठी लोटा जौन बा, ओमा काई लग गए बा, एकदम राखी फाखी होइ गया, खराब होइ गया, मोर्चा लाग गए बा। अरे बाप रे बाप। अब पतरी में खा ले, हरियर पतरी के का पता बा, पता है? तो बात है, बैठ जा, हमारे अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, ले जा, ले जा। हाँ, ले आवा, भात उत ले आवा। रह जा, जैसे हमका परेशान करत बाटा ना, वैसे जब तक ढेर के हम ले नहीं लेब ना, तब तक। देखा। अब और ले ले, एकरे बाद एक ठे बचा बा, खाई ले, अब मांगे जिन दोहराई के। अरे तो कुछ देबे कि ऐसे खाए शुरू करी हम? काऊ देई? हमें बा ना कुछ अबे। बियाहे में कुछ ना देहे रहा, टुटही साइकिल तक ना देहे रहा। अब भात खाए बुलाए बाटा, तो का फ्री में खाए ले का हम? तोहार विचार जमत बा, पहले पूरी कचौड़ी खाई ले, भात खाई आए, आए। देखा भैया हो, तोहका का बताई, लावत है देत। क्या हम बताई? जना हम यहाँ पूरी खाई आए बाटी। ले, बैठा है, जौन बता हो तोहका मिले। हाँ, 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 ले आवा, रखा चली फटाफट। ले। जितना हो सब ले आवा फटाफट। वो सब आ तबे हम उठब ना, उठब ना हम, हम भात का हाथ ना लगाउब। आज ये तो मौका मिला हमका। ले। ये सब काव देते हैं? अरे रुक बे। का भाई? हम कबाड़ी, यही कबाड़ी। कबाड़ी ना हो, मैं घिउ धरा बा, घिउ भरा बा। अरे हम भात खाए आए बाटी, भात खाए। अबार कबार ले ना आए बाटी। ले जाओ, अपनी अम्मी के आगे धई दिया। तब खुशी हो जाए तो है अम्मी। अरे हमका अगर देहन के बाद सिकड़ी चैन अंगूठी दा, एसी, कूलर, फ्रिज, पंखा दा, ये धन कुल द्या। अब तू नजनी काव काव बटोर के ले आवत है दुनिया का अबार कबार। हमका जनात बा बहुत तू लालची दामाद है। हम लालची ना होई, जवन हमार पदे है, जवन हमार हक बा, हम उहे मांगत ही। जवन पद बा हम दे चुका है। एक समझ ला, उ हमार गाड़ी ओका हम सहित बुढ़ाई द्या, ओका लालच जिन करे। सुना ससुर जी, हियाँ आवा। का भाई? का? अरे, बुढ़ाई दाई का करबा ई गड़िया? अब तो चार दिन में मोबाइल के चला जाबा ऊपर टांग पसार के। अब ई गड़िया हमका दे द्या। तो जब हम चले जाब ऊपर टांग पसार के, तो तू एका तब लेके जा अपने माई के आगे चढ़ाई के जा बाजार घुमाया। देखा ससुर जी, सब गलत बात है। न तो तू बियाहे में कुछ देहा, न तो कभो कुछ देहा। जौन आज भात खाए बुलाए बाटा, तो अबार कबार कुल उठाई देत बाटा। देखा। अब देखा, हमका ई गाड़ी चाही, ई गाड़ी चाही, कम से कम नई गाड़ी ना है, तो सेकंड हैंड हमका दे द्या। देखा बेटवा, दामाद, तू लालची दामाद है, हम जो सामान दे के वो लेके तू जा, गाड़ी वाड़ी चक्कर छोड़ा तू झंझट। देखा, बार बार तू लालची दामाद कहता, हम लालची ना होई। जवन हमार पदे है, जवन हमार हक बा, हम उहे मांगत ही। जौन पदे रहा बियाहे में तोका खिचड़ी पे देहे यही। काव देहा, काव देहा खिचड़ी में? साइकिल कहो देहे। बतावा ला, 10 रुपयो तक ना दे। अब माने रहन भात खाए आउबा, तो तोका सिकड़ी चैन अंगूठी घड़ी देबई। ले आवा, ले आवा घड़ी वाले। कुछ ना है ससुर जी, देखा ससुर जी, हाथ जोड़ के विनती करता ही तोसे, यहाँ आवा। यहाँ आई। यही गड़िया हमका दे दा, हम समझब कि तू हमका सब कुछ दे देहे बाटा। इज्जत से, पानी से जौन देते ले ला, ना तो हमका हमें गुस्सा जे लगाओ ना, हमें गुस्सा लागे वाली है अब। अरे, अरे हियाँ आवा। कहाँ आई? ई बतावा, हमका भात खाए बुलाए बाटा कि जोड़े नेवता खियावे बुलाए बाटा? भात खियावे बे बुलाई तो कब ते आदमी, आदमी जब दमादक भात खाए बुलावा तो काव काव देता? रुपया, पैसा, हंडा, गगरा, लोटा, टाठी, अरतन, बर्तन, सोना, चांदी, कुल देता। आ तू काव देता? कबाड़ उठा उठा देता। एका जान ला ससुर जी, अगर हम बिना भात खाए चला जाबे हम ना, तो बहुत बड़ी बेइज्जती होए का जान ला। हम कबहू तोहरे दुआरे आउब ना। हमेशा के लिए रिश्ता टूट जाए। आवा बेटवा, चाहे जे आवा। मतलब तू देबा ना? हम जौन धई एका लेके जा, जाई खो ना तो अब हमार मूड दिन खराब है, गुस्सा लाग गया, भाई लाठी उठी उठा। देखा ससुर जी, जब तक हमका ढेर के सामान देबा ना, आ तब तक हम भात ना खाबे, मुँहे ना लगाउबे का जान ले, भूखा चला जाबे हियाँ से। अगर तोहका खाए के बा, खा बैठ के सुता रे, आ नहीं तो भाई हमका यहाँ कहाँ ना, इधर डंडा उठाओ, वहीं बैठ गया, फिर सो जा। बैठ जा, बैठ जा, खा ले इज्जत से। इनका जब तक हम कहते इज्जत से कहते ही, दमाद हैं, दमाद हैं, लालच बढ़ाए चला जाता है। ठीक है, ठीक है, बैठ गए। लेकिन फ्री में ना खाबे। फ्री में ना खाबे? चलो भाई। ला। अब खा ले बेटवा, खा ले, इज्जत खा ले बेटवा, खा ले दामाद जी। अरे तो ई 100-50 देत है, एका लेके का करब हम? कई दिन चले ई? हाँ, गड़िया दे दे, गड़िया। गड़िया लेबे, तू मनबे ना। हमका गाड़ी चाही तो चाही ससुर जी। चल ठीक है, गाड़ी ले ले जा। अरे तो ले आवा, खड़ी करबा हियाँ। हम बुढ़ाई जा, हम हियाँ ना खड़ा बा, वहीं खड़ी बा, खड़ा। अच्छा ठीक है, फिर हम ढनगा के लेके आवत है। हाँ, ले आवा। ला, खड़ी कर दे। चला, जना कैसो, जना कैसो ससुर जी तो मानेन तो। हाँ। खुश हया, खुश हया? अरे का खुश ही? हंडा गगरा माने रहा, ओका देबा? अब हम जौन देत है, दे देन, भाई जा बेटवा, कहा था सही ना भाई, डंडा उठा ले, बहुत मार मारा, भग भाई, हम लगे। लगभग खुशी दे लेके जा, अपने माई के लगे, अपने माई के लगे आगे खड़ी कर दे। चला ठीक है, ठीक है, हम लेके जात ही सब सामान। जा। हम जात ही। यह कुछ बटोर ले। अरे धन कबाड़ हमका ना चाही, हमका ये गाड़ी दे दे बाटा और कुछ पैसा दे दे बाटा, अब जात ही रास्ता में खा चला जाब। जा। ठीक है। जा भाग जा, एक आध सब धई लेते ही, आनी से चीज दे। अच्छा ठीक है, हम चलत ही। जा। जाता है, जा। जा, अरे, चलत ही हम। जा, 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 खुशी जा, जा। का बताई, के गाड़ी रहा सरवा, इहो लेके चला गया, नेवता हकारी हम और जाते देत रहे। इतना अगर हम जानत होई, ते कब भात खुआए हम बोलाई ना। चली भाई, ये थक गा ही, चलते ही लेते हैं, हम अपन चौक अपने घर में जाइए, अचानक।